तो बतावा ला, आज कई दिन होइ गए, मोटका ना जाए के नैहरे में बैठी हैं, होए के नावै नाई लेत हैं। क्या बताई भैया, खाना बनावे के चक्कर में ड्यूटी नाई कइ पावत है हम सही से। मोटकना के जब फोन लगाओ तब यही कही, रहे देबे, 2 दिन बाद आया, 3 दिन बाद आया। से देखत देखत भैया 1.5 महीना होइ गवा, तबे तक मोटकना आवे के नावै नाई लेत हैं। चलत है भैया ससुरारी, आज मोटकना के लइके तबे लौटब। नहीं अइहीं नानी ना, तो आज उनके घरौते लइके आउब। चलत है आज, देखी त कौन बहाना मारत हिन आज मोटकना। जात त है मन बनाए के, लियाए के मोटका के तबे लौटब। नहीं अइहीं तो कह देब, वहीं तो पड़ी रहा नैहरे, फिर आवे जरूरत नाई हमरी हियाँ। ए, नहीं तो हो। ई जवन गाँव बा कि पूछा मत, सारे सड़किए पे गोरू बांध बांध के एकदम छकरहट मचाई दिहे हन। चलत है भैया, बस थोड़ा ही दूर बचा बा, पहुँचे वाला है ससुरारी। ए माई, देख रे, जान पड़त जैसे कि उ गाड़ी रुकी है दुआरवा। ए जा रे बिट्टी, तनी रही देख के आओ तो। तो ठीक बा अम्मा, जाते देख के आओ। अरे, ई तो जीजा हन। अरे, तू के हऊ? अरे भैया, तू एके नाई चीन्हत है? ई तो छोटकी सढ़ुआनिया है। अच्छा, अच्छा, ई तो बड़ी झकास बा हमार छोटकी सढ़ुआनिया। कहो अम्मा, हम तो इन्हें एको दाईं देखबई नाई केहे, न तो बियहवा में एको दाईं देखानिन। तू दाईं आए उनके आने तबो नाई ये देखानिन। अरे भैया, बियहवा में तो रही, तू ध्यान न देहे होबे। लहंगा वहंगा पहने रही ना, एक मारी तू चीन्ह न पाए होबे। बियहवा के बदिया में अपने मामा के हियाँ चली गई रहिन है, ये अपन पढ़त लिखत रहिन। अच्छा, अच्छा, तबे तो हम इनके कबो देखा ही नाई रहे। ऐ कहो, फिर आई गया तू इतना जल्दी आने? कहाँ तू हरिया लखत है टुकुर टुकुर? ऐ कहो मोटकऊ, एक महीना से आई कहीं ठिकान ले लिहे हऊ, तोहे हमरो बारे में कुछ ख्याल बा कि नाय? चली बर्तन माजी, खाना बनाए की ड्यूटी करी। ना माजा सही तक खाना बनावत रहेन, खे के खे तू ही बनावत खात है। तो मोटकऊ खाली हमें बनाई खाए के सोए बा तोहरे खान, यो तो हमें करे के रहा था। तो कहा हमहू बनाई खाए के वही घर में हमहू सोई। सोआ चाहे ना सोआ, अबे हम यहाँ से एक हफ्ता जाब ना। का कहू मोटकऊ, फिर एक हफ्ता ले ना जाबू? अरे जीजा गुस्सा ना, आ बैठा खटिया पे पानी वानी पिया। मोटका तोसे बढ़िया तो हमार सढ़ुआइन है, इसका मुँह पूछिन त कि चला पानी वानी पी ला जीजा। ए, हवाई जहाजिया पर से उतरबा, बैठबा, तबे तो पानी दाना देबे। ए, आवा दामाद जी, बैठा खटिया पे पानी वानी पिया, तू घोड़ा पे सवार भय, बैठे के जना नाव न लेत है, हैं नहीं तो। ले जीजा, करिया तिल के लड्डू खाई ला, पानी पी ला। अरे लियावा सढ़ुआइन, अरे हथवा से त हमें ई करियवा लड्डुया रसगुल्ला लागत बा। ले जीजा, ला लड्डुया खाई पिया पनिया ले। देखू मोटका, हमार सढ़ुआइन हमके कितना मोहाथिन। हाँ उछिन्नी गाड़ू, हम तो तोहके जहर देइत है। छोटकी, हट तनी बगल होता। उछिन्नी गाड़ू, तोहार सहूर हम अच्छी तरह जानित है, हाँ। तनी ये ढंग से रहा, बताई देइत है। ज्यादा हमरे बहिनी के नजर मत रखिए, नहीं तो फिर ठीक होए ना, बताई देत है। अरे मोटकऊ, अपना तो प्रेम से बोलतू है ये नाय, जब देखा तब झाँव झाँव कुकुरियन नैया काटे दौड़त हू, और सढ़ुआइन जब प्रेम से बतुआवत रहेन तो उनके भगाई दिहू है। चला लई जा अपन दाना पानी धरा और फट से जा तैयार होई के आवा, जल्दी चला। कहाँ चली जल्दी हो, हैं? कहाँ चली? अबे हम एक हफ्ता पहले जाब ओब ना, बताई देइत है। काऊ कहू मोटकना, न जाबू? ए बूढ़ा, जब ये नाय जात हैं तो सढ़ुआइने के पठाई दे। खाना पीना बनावे खाए में बड़ी दिक्कत होत है। का कहा उछिन्नी गाड़ू? और का करे हमार बहिनिया जाए? पीठे रोटी बनाई खाए नाय पावत है। देख ले ये रंगबाजी मोटकी का, न ते अपने चलत बा, न ते सढ़ुआइने के जाए देत बा। हाँ, हाँ, हमार बहिन ना जाए तो ना जाए, बताई देत है। अरे अम्मा, सढ़ुआइन के पठाई दे तू न 4-6 दिन के ताईं। अरे भैया, हमार बड़की बिटिया यहीं बा, तो काहे हुआँ पठाई दे ओके? अरे अम्मा, हमरे यहाँ कौनो दिक्कत परेशानी ना आई ना, खाली खाना बनइहैं, अपन खइहैं, वो मजे से अपन वही घर में रहिहैं। संझा चाटो चाउमीन जलेबी लेके आउब इनके ताईं। माई, हम चली जाई रे। अरे उछिन्ना गाड़ू, तोके भगवती माई उठाई ले जाए। अतना रिरियाई थे हम तोके कि हमके चाट लियाई दे, समोसा लियाई दे, चाउमीन लियाई दे। पण तू तो लियाउबे नाई करता, 6-6 महीना के दिन ओराई जात है। तवन तू हमरे बहनिया कहा था चाट चाउमीन समोसा लेके आओ, जलेबी लेके आओ। तू भतार काटो, देखत है बहुत मिठुआ मिठुआ बतुआ था जीजा से। अरे दीदी, हम कुछ नाई कहत है, जीजे कहत हन कि लियाई चली। भाई कह देत है, चुपाई मार के खड़ी रह, कहूँ जाए ओए जरूरत नाई बा तोहका। देखा मोटका, अब ज्यादा बवाल ना फैलावा, कि तो तोहे ही चला या तो फिर सढ़ुआइन के जाए दे। या हम केहू के लेहे जाब नहीं आज, बताई देत है। चला उछिन्नी गाड़ू, चलत है हमहिन। सोचे रहे हैं अब एक आध हफ्ता ले रहबे, लेकिन मारे हैं एकदम अत मचाई धई दे है। तो मोटकना खड़ी जिन रहा, जा जल्दी से तैयार होई के आवा, हमरे पास टाइम नाई ने। अरे आवा हो सढ़ुआइन, हियाँ बैठा, हुआँ का खड़ी हो। भतार काटो, तू हूँ वैसे बाहू। चल हियाँ आओ हमरे लगे, चल। और कपड़ा उपड़ा भर बैग में, चल। ए दलिद्दरऊ के मेहरप्पन ना छूटे। का गजब मेहरारू बा हमार दादा, ना त अपना प्रेम से बोले हमसे और ना त केहू से बोले बतुआए दे हमका। जा बूढ़ा, कह दे जल्दी से तैयार होके निकलाई, कि नाई कहीं 12 बजे दी। ए रह जा भैया, कपड़ा लत्ता भर लेइहैं, तबे तनी करिहैं। बूढ़ऊ गइन उही समाई गइन घरा में। अरे घरा में से निकलत जाबू? अरे केहू ना निकलत, खाली उहे सड़ुआइनिया घरा में से निकली आवत तबो बढ़िया रहा। ई का ले आओ झोलवा में मोटको? हमार माई आलू भर के देहे बा, आलू हो और का हो? वाह रे मोटका, इही आलू देहे हैं तोहर माई? तोहरलिया आलू हउवे, खाए में बड़ा नगद आवत है। अल्लाह में ही आलू कचालू धई दू मोटको, हम एके लइके जाब ना। ते माई एके धई देही, ले आई ना जइही। तो ठीक बा बहिनी, धई दे और चलो फिर बैठा गड़िया पे। अरे मोरे माई, अरे मोरे बिटिया। अब के बासितवासी खनवा सिरज तोहार, अरे मोर मैया, अरे मोर रनिया, अरे मोर मैया, अरे मोर बहिनी। सड़ुआइन हे सुना, चला तोहूँ के लियाए चली। ए जीजा, दीदी ना जाए देइहैं हमें। ए सड़ुआइन, तू अपने दीदी का डेरात हऊ, हम हई ना। ए जीजा, माई से पहले पूछा। अरे मोर रनिया। आया तनी बगल होता। ओ हैजा काटू, का हमरे बहिनिया फसर फुसुर कहे हैं? हाँ? जा मोटका, तोहई तो शंका मारी डालत बा। हम तो ई कहत रहे सड़ुआइन से, चला अपने दीदी के सथवा तू 4-6 दिन घूम टहरी आवा। का रे जुलिया, का कहत रहन तो जीजा? कुछ तो ना दीदी, खाली इहे कहत रहन कि चला अपने दीदी के साथे तू टहरी आवा। का काटू, यहाँ घरे टहल नाई ना, चली जाए तो हमरे माई के बनाए खियाए। रे मोटका, 2-4 दिन बनाए खाई लेही बूढ़ा अकेले। चला हो सड़ुआइन, आवा बैठा, चला घूम टहरी आवा। अल्ले में गाड़ी स्टार्ट करा और निकला हियाँ से। बहिन ना जाए, भतार काटी वैसे बाटे। अब हियाँ खड़ी होके टुकुर टुकुर लखत है, जाते काइन टहल कर, घर में बात टहलवा है। चलता ना, अब ना देर होत बा। चल खैरी माई, आपन ध्यान रखे। बिट्टी कहूँ एहर ओहर जाए ओए मत देहे। ठीक बा बहिनी, तू जा सुतारे। हो जाओ तो फोन ओन कर दिहू। हाँ माई, ते चिंता मत कर, हम फोन ओन करब बराबर। हे मना कहत बा कि मोटकी के ले चली कहूँ रस्ते में खंती उंती में बहाई दी। इतनी सुंदर मुंदर सड़ुआइन हमार, सोचे रहे चले 4-6 दिन की ताई, त हमरो जीव अनमान हुई जाए तनी। लेकिन ई मोटकी के जाति सब गड़बड़ हुई गया। चलत त है भैया, लेकिन अब अपने सड़ुआइन से मिले जरूर आउब। काहे नाई चलता कि दे एक आँख ऊंचा। चला मोटका, अब पहुँच गया, उतरा लदी बाहू हाथी यस। ला, उतारी गएन। अब खड़ी का हो मोटका, चल के खाना वाना बनावा। का बनाई? कुछ सब्जी उब्जी लियाए हुआ घरे है कि नहीं? तो सब्जी लियाए के धरी बिना तोसे पूछे पछोरे, ऊ बिना चार बात सुनावा। हाँ, तो ई लागे चला जा बाजारे, गोभी, अदरक, मिर्चा, धनिया, लहसुन, मिर्चा, टमाटर कुल लेके आवा। और हाँ, आलू छोट छोट लिहे, ओकर सब्जी नगद आवत है। तो ठीक बा, तू जा महारानी भात और चुरवा, रोटी वोटी बनवत रहा, हम जाते बाजारे सब्जी उब्जी लेके आई थी। चला भैया, मौका मिल गया, चलत है अब ससुरारी। मोटकी धरे रही एक झोला भर के छोट छोट आलू, वही चलते उठाए लियाऊ। वैसे सड़ुआइनिया से मिले आऊ। सड़ुआइन, ए सड़ुआइन। अरे जीजा, कैसन तू लौट के चला आया? अरे सड़ुआइन, तोही के हम मोहाई गएन, एक मारी चला आए। अरे जा जीजा, तू ना, अबे जाते हैं तुरंते मोहाई गए। ऐसे जीजा, तू बहुत स्मार्ट लागत है, करियवा चश्मा लगाई के। सही कहत हऊ सड़ुआइन। हाँ जीजा, एकदम सही कहत है, एकदम लल्लन टाप लागत है, बॉलीवुड का हीरो। अरे सड़ुआइन, तू कोनो हीरोइन से कम नाई हऊ। तू नाई बैठ तू गड़िया पे, तोहे चाट वाट खवाई लियाई बजरिया में। अरे, ई तो दामाद जी हन, कैसन लौट के चला आएन? अरे भैया, कुछ भुलाए उलाए गया का? हाँ, हाँ, अम्मा, उहे अलुइया जवन देत रहू है, तोहार बिटिया पठाइन कि जा उहे अलुइया ले आ, जवन हम धई दे रहन है। अच्छा, अच्छा, हम तो कहे भैया ले जा, लेकिन तू ही नहीं ले गया। जा रे, ले आ बिट्टी, ले आ के दे दे, घरा में झोलवा अलुइया बा है। उतर जा दामाद जी गड़िया पर से, चला कुछ खाना वाना खाई ले। अरे नाई अम्मा, खाना वाना ना खावे, आए रहे हम सड़ुआइनी से मिले कि हमरे खाना के भूख बा। तू कहा था का दामाद बाबू? वाह रे बूढ़ा, तुहू कान उटेरे रहा तू बुढ़ापी बेरा। ला जीजा, धई ला गड़िया पे झोलवा। तो ठीक बा भैया, ले ला अलुइया लेके जा, हम जाए अपन तनी भैंसिया बांध दी। अरे बूढ़ा, तब से तोहार यहाँ कवन काम ही बा? हाँ, हाँ अम्मा, जा, जा, हम लेके चला जब, जा। चल तू काहे ना सड़ुआइन, 2-4 दिन के ताई घूम टहरी आवा। ए नाही जीजा, दीदी बिगड़े। अरे का जनी का तुहू अपने दीदी के डेरात हू। अब बैठा गाड़ी पे, लेके चली तो है। ए नाही, रहा दे जीजा, हम चली जा तो माई के खाना वाना बनाई के दे। सड़ुआइन, वैसे एक ठो बात कही? हाँ, हाँ, कहा जीजा। नाही रहा दे, ना कहब, नाही तू पता चला गुस्सा उस्सा जात हो। अरे जीजा, कहता काहे ना, कौन बात है? अरे भैया, अबे गया नाही तू? और कुछ लेवैया है का? ए बूढ़ा ते और आए के फाट परिन। नाही, नाही अम्मा, और कुछ ना लेके चलत हई फिर। हाँ, हाँ, जा भैया, जा, जा, जा। सड़ुआइन, तोहर फोन नंबर ले ले ही, फोन करब तो उठायू। ठीक बा जीजा। चलत हई बूढ़ा, पाए लागी। खुश रहा भैया जी, निके रहा, जा। मोटकी, ए मोटकी, ले अलुइया। ए जा काटू, का करते रहा इतनी देर ले? कब से हम तोहे फोन लगावत ही, फोनवा काहे काट काट देत रहे, उठाया नहीं? कहाँ रहे तू इतनी देर ले? का करत रहे? इतनी देर बाजार हाट के जात है? अरे मोटको, बजरिया से तो हम कब्बे ही आ गए रहे। अब कहाँ रह गए रहे? अबहीं का आवत है? अरे मोटकी, वही पुलियो पे तो बैठा रहे है, तीन चार ठे दोस्त मिल गए रहन बचपन का, उहे हाल चाल होई लगा रहा। का करे घरा चला आया है? वहीं जा बतला, वहीं अपन पेट भरा। अच्छा मोटको, अब ज्यादा गोर्रा ना, हला ला आलू पकड़ा, ले जा बनावा। ई का हो? इहे आलू भर खाली लेके आई है, हाँ? अभिया मटरवा, टमटरिया, अदरकवा, लहसुनवा, पियजिया कुल का होई गे? अरे मोटकी, कुल बिकाई गे रहा, कुछ रहबे नाहीं किया, खाली ये अलुइया मिला है, इहे लइके खाली चला आएन है। त पैसवा कुल का कइ दिहे फिर? अरे मोटको, आधा पैसवा के आलू खरीदे रहे ना, और बाकी आधा पैसवा बचा रहा, दू चार जने मिला रहे त चाय पानी होइ गवा। तोके भगवती लूट ले जाए, तोके हम सब्जी खरीदे के ताई पैसा दे रहे कि पार्टी करे के ताई? अच्छा, बस करा मोटको, ज्यादा ना बोला, अब खतम होइ गया त खतम होइ गया, चिल्लाए से आई जाए। इहे मन कहा था ना, तोहे पचासन गारी देई, जब से हमरे नैहरे से लौटा है, तब से तोहार दिमाग कहीं में नाई बा। अच्छा चला मोटको भीतरी, खाना वाना बना जल्दी से, दा हम खाई, भूख लागवा है। आज तीन चार रोज होइ गए भैया ससुरारी से आए, तनिको मन नाई लागत बा। लियावा सड़ुआइन से तिनची बतुलाई त। अरे बाप रे बाप, ई त फोनवा बुढ़िया उठाई लिहिस। हेलो, हेलो, के बोलत है भैया? हेलो, अरे कौन यहाँ दहिजरा के पूत उछिन्ना गाड़ा बोलत नाई ना के भगवती उठाए ले जाए। ये है, ले, चार गारी मिल गया बुढ़िया से। जुलिया, हे जुलिया, हेलो ले देख फोनवा कौन है त दहिजरा के पूत जौन बोलत नाई ना। Hello, hello. Hello, हाँ सड़ुआइन। ई जीजा तू है? अरे सड़ुआइन, तोहार अवजिया सुन लिया, जियरा एकदम हरियर होइ गया। अरे सड़ुआइन, अब का बताई, तीन चार दिन से मन नाई लागत बा, वो जोर मोहाई गए है हम तोहे। आवत है हम तोहरे घरे। अच्छा ठीक बा जीजा, आवा। चली भैया, पहले मोटकी के पटरियाई, नहीं तो जाई न दे। डार्लिंग, ए हमार डार्लिंग। रोज तो मोटकी मोटकी कहत रहे, आज का है जौन डार्लिंग डार्लिंग कहत है? अरे नाही डार्लिंग, हम तो ऐसे तोहके मोटका मजाक में कही थे। ए, तो का है, केथा के बोलाया है? हम ई कहत हई, जौन तू कहत रहू कनवा में का झुमकवा लेके, कहत हई कई तल्ला वाला लेबू, तीन तल्ला वाला कि चार तल्ला वाला? पाँच तल्ला वाला खरीद दी। पाँच तल्ला वाला? हाँ, पैसा मिला बा, बताए दे कौने मॉडल के चाहे, लिया एक झुमकवा दे दे तोहे। तब होत है तब हरदम हरदम कहत हू कि हमके झुमका नाई खरीदतेन, झुमका नाई खरीदतेन। अरे हमरे सैया, गहना गुरिया रोज रोज नाई खरीदा किया जाते। फिर जब खरीदते हैं तो जाओ वे पाँच तल्ला वाला झुमकवा हमें खरीद लिया बा। अच्छा तो ठीक बा डार्लिंग, तू इंतजार करा, हम जाते तोहे बिना पाँच तल्ला वाला झुमका लेके आऊ। हाँ, हाँ, बलमुआ जी, जा, जा, जल्दी झुमका लेके लौटी है। चला मोटको, परमिशन दे दू, अब जाती अपने सड़ुआइन से मिले, अब तू ही बैठ के रहा अगोरा। ओ झुमका गिरा रे बरेली के बाजार में, हो झुमका गिरा रे, झुमका गिरा, झुमका गिरा, झुमका गिरा, झुमका रे बरेली के बाजार में। सैया आए घर में नैन झुकाए चोरी चोरी, हो सैया आए नैन झुकाए घर में चोरी चोरी। बोले झुमका मैं पहना दूं आजा बाकी गोरी, बोले झुमका मैं पहना दूं आजा बाकी गोरी। अरे मैं बोली ना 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 के जोरा जोरी। है झुमका गिरा रे हम दोनों के टकरार में, है झुमका गिरा रे। झुमका गिरा, झुमका गिरा, झुमका गिरा है, है झुमका गिरा रे बरेली के बाजार में, है झुमका गिरा रे। चली बहनी, आज हमरे सैया गए हमरे ताई पाँच तल्ला वाला झुमका लियावे। चली हमहू बढ़िया बढ़िया खाना बनाई दी, पूड़ी उड़ी बनाई दी, पकौड़ी उकौड़ी छान दी, तिनची खीर उर बनाई ली। मने आवे तो ना खुश हो जाए खाई के। हे जुलिया! का या अम्मा? लकड़िया लेके चलत है, इही में से तो एक आटा पैरा लेते चल। कोई जा दुई मुट्ठी घास वास काट के ले आओ, पैरा और हरियरा एक टाइम कटाई जाए, हो जाए खाए भरे गोरुन के। ठीक बा माई, ते लकड़िया लेके चल, हम पैरवा लेके आवत है। चोरी चोरी सपनों में आता है कोई, चोरी चोरी नींद चुराता है कोई। दिल मेरा दिल बेकरार हो गया, दिल मेरा दिल बेकरार हो गया, ऐसा लगता है मुझे प्यार हो गया। अरे वाह, ई तो ऐसा लगा जैसे हमार सड़ुआइन हैं। चलो भैया, आज तो ठिकाए गए। ये जान ले सड़ुआइन आज हमार रहिए मिल गई। सड़ुआइन, ए सड़ुआइन। अरे, ई तो जैसे हमरे जीजा का आवाजिया हवे। अरे हमही है हो जूली, हमही है तोहार जीजा। अरे जीजा, आप हियाँ कैसे? अरे सड़ुआइन, तोहरे बिना हमार मनई नाई लागत कहूँ। अरे जा जीजा, तू जैसा है ना। अरे सही कहा थे सड़ुआइन, एक जनी तोहरे दीदी हैं मोटकऊ, के तो देखे कि हमार देह बरिया थे। मैं इस रात दिन सोची थे कि भगवान कहाँ से तोहे दोनों जनी के बहिन बनाई देहन। क्यों लगबे नाई करत कि दोनों जनी सगे बहिन हऊ। मोटकी बुलडोजर केतना मोट, और कहाँ तू पातर एकदम सुंदर छरहर हऊ तू। अरे जीजा, दीदी अम्मा के परी बा और हम अपने बाबूजी के पड़ी है। हाँ सड़ुआइन, तबे तू सुंदर ही हऊ। अच्छा जीजा, ई कुल छोड़ा, ई बतावा, ई कौनो कामे से आए रहा का इधर यहाँ? अरे नाही सड़ुआइन, बस तुही से मुहान है और तुही से मिले आई है। ऐ जा जीजा। सही बात कहा थे हो जूली। अच्छा तो जीजा चला घरवा, अम्मा गई बा है, चला बैठ के पानी उनी पिया, हम आवत है पैरा लेके वहीं। अरे चुप रह तू सड़ुआइन, का करे वहाँ बूढ़ा के लगे जाई, तो तोहसे मिले आई है। अच्छा जीजा, वो दिना जौन बतिया पूछत रहा, पूछे नाई? का पुछवइया रहा हमसे, बतावा? अरे हाँ सड़ुआइन, उहे तो कहे हम आए रहे, लेकिन सोचत है कही कि ना कही। अरे जा जीजा, का जानी का तू हमसे डरात है, कह दे जौन कहे के होए। कहूँ तू रिसियाई न जा सड़ुआइन। अरे जीजा, ऐसन कौन बात बा कि तू कह देबा त हम रिसियाई जाब? तू काहे ना मारे रहा जीजा, बतावा का बात है? ओहो भैया, सड़ुआइन इतना पूछत हईन तो बताई दी। बतावत जा तोहरे सब जने, कह दी कि नाई? चला तब ठीक बा, जब तोहरे लोग का मनसा बा तो हम कह देत हई। अच्छा सड़ुआइन, तो कह दी, बुरा तो न मानबू? नहीं जीजा, बुरा ना मानब, कह दे। पक्का? पक्का जीजा, पक्का। ऐ कहता जल्दी जौन कहाई के होए। इतना देर ला तू एक ठो बात बतावे में लगाए है, इतना देर ला तो गुरुजी पहाड़वा नहीं बतौतेन। सुन न जूली, तोहसे प्यार होई गवा। प्यार होई गवा तो का करे? चलो जल्दी से हम दोनों शादी करें। अरे जीजा, मार मार के दीदी चमड़िया तोहार निकोल लेइहीं। ए जा जीजा, तोहके हम ऐस नाई जानत रहे हैं। और हिम्मत कैसे पड़ गया हमसे ऐस बात करे के? चलत है ई लागे हम दीदी लगे फोन लगाई, सारी बात बताउब। ई त मामला गड़बड़ होई गया भैया। तोहरे सब जने कहे है कि कह दे, तबे हम कहे है, नाई हम कहवैया नाई रहे। तोहरे सब लोग आई के हमके बचावा। हाँ। सीधे में चला जा यहाँ से, दोबारा हमरे आँखी दिखाई मत पड़िए, दोबारा हमरे घरे नजर नहीं आया तू। ए सड़ुआइन, ऐस बात ना करे। तोसे हम कोनो बात ना करब, तू बात करे लायक है ही नहीं है। सीधे चला जा हमरे आँखी के सामने से। आग लागे बर जाए ऐसा जीजा फीजा। जात है कि नहीं जात है यहाँ से? लखत हवे कुछ कुछ वयस। हाँ, अच्छा सड़ुआइन, रिसिया ना, जात है हम। अरे बाप रे बाप, ई त लेना के देना पड़ गवा। जा भाई, हम तो सोचे रहे कि हमार सड़ुआइनो हमके पसंद करत है। ए, चली खसक ले भैया, कुल अरमनवा त हमार माटी में मिल गवा। अरे मोरे बप्पा हो, करेजवा जान परत हमार जैसे फाट गवा। बहुत बड़ा धक्का लाग बा भैया हमके, बहुत बड़ा। हम कबहू सपनों में नाई सोचे रहे कि हमार सड़ुआइनिया ऐस धोखा दे दे। इतना मिठाई मिठाई मीठ मीठ बोलत रही भैया, हम तो सोची कि पटि गई बा, तवन ई तो ऐन मौके पे धोखा दे देहेस। पिछमुड़िया मुड़ के देखे के हिम्मत नाई परत भैया, इतना हम शर्माई गए, इतना हम डर गए है ना कि पूछा मत। अब कल्ले से ऐसे निकल ही जाती, अब देखब ताकब ना हम। अरे जीजा, कहाँ जात है? अरे सड़ुआइन, अबे कम बेइज्जती किहू का? फिर से बेइज्जती करवइया हो बोलाई के। अरे नाई जीजा, हम तो मजाक करत रहन। मजाक? हाँ जीजा, सही कहा थे, मजाक करत रहन। हमहू तोके बहुत पसंद करी थे। सही में जीजा, तू हमके बहुत नीक लागत है। अरे भैया, अब हम काव कही, अब तो एकरे बतिया के जैसे हमरे विश्वास ही नाई होत बा। अरे सबके काव लागत भैया, अब की बारी सही बोलत बा। अरे तो बहुत डर लागत बा ददाई, अब हम करबई का करी? अरे जीजा, इतना काहे तू डरात है? कहा थे कि मजाक करत रहे। सही सही बोला, एकदम पक्का बताओ, मजाक करत रहू? हाँ हाँ जीजा, मजाक करत रहे। एकरे माने तू हमसे बियाहवा करबू? ए हाँ जीजा। का रे जुलिया भतार काटी, तोसे हम कहे जल्दी से पैरा लेके आओ, तो का हियाँ खड़ी होते बतुआत है? अरे, ई तो दामाद जी हैं। कहो दामाद जी, तू हियाँ डगरिया में का करत है? अरे बिटिया सथवा, तोके घरे दुआरे आवे चाहे, हियाँ राही में खड़ा होके बतुआए चाहे। अरे नहीं अम्मा, हम पैरवा लेके आवते रहे, ऐसे जीजा पहुँच गए, तो उहे हाल चाल पूछे लागे। हाल चाल पूछत रहो भतार काटो, 2 घंटा से हाल चाल पूछत तोहर। अब देखू आई हन गवैया तो पैरा वैरा न लियाए हो तू, रहे दिए हो तू, ना लेके आई पाओ इनका। घरे आवतन, उठतन, बैठतन, पानी वानी पीतन, अब मारा तोहर मुंह लाल कर दे भतार काटो। ऐ कहो दामाद जी, तोहके काम धंधा नाई रहत तोहरे घरे? हरदम हरदम यहीं आई के पहुंचा रहत है। जब से हमार बिटिया गई बा, तब से तू तीन दाईं आ चुके। काहे तू आवत हमरे यहाँ रोज रोज? अरे माता जी। अरे ना पारे, जब हमार बिटिया हुई बा, त तू का करे कूद कूद आवत है हमेशा यहाँ? उठे तो पहले वैसे लेके चला गया है, अब इहू पे घात लगाया है का? अरे माता जी, हमार बतिया तो सुनबू पहले। का तोहार बतिया सुनी है? का सुनौबा? कौन बतिया सुनी तोहार, बतावा? कौनो नीक सहूर हवे तोहार? बिटिया तो ढंग से राखे न पावत है, कमाई खियाए न पावत है, अब चला है इहू जिंदगी बर्बाद करे। अरे माता जी, ऐसन कौनो बात नाई न। काहे नाई बात बा? नाई कौनो बात बा त काहे तू आवत है, हैं? काहे आवत है हरदम हरदम हमरे यहाँ? चले जाए हियाँ से और दोबारा नजर ना आया हमरे घरे। तो जैसे अबे इन्हें ठोके है ना, वैसे तोहे डंडा लिया के ठोकब, बताई देते। अरे दादा रे दादा, ई त गजब बेइज्जती भई भैया। बुढ़िया तो बड़ी खतरनाक बा। इनवा तो बड़े प्रेम से बोलत रही, "दामाद जी, दामाद जी।" आज तो लागत जैसे काली माई उतरी हैं। चली भैया, जल्दी से हम यहाँ निकल जाए, नाहीं तो दू चार डंडा लाग जात, हमार मेहररुआ हमें हरदियो न लगाए। नहीं, नहीं, यहाँ चले जा, दोबारा हमरे दुआरे दिखाई मत पड़िए। अरे, हमरे बिटिया की जिंदगी बर्बाद करे, दोबारा जो दिखाई पड़ा ना तो हम भुलाए जाब कि हमार दामाद है। हाँ, रिश्तेदारी ना जोगा, उधर कोई खूने लागब। ये कुल कर्म करबा तो तोहार जरूरत ना है हमरे घरे। हम ना तो अपने बिटिया को कभू आना पठाऊ। अरे भैया, मामला बड़ा गड़बड़ हो गया, अब चले चाहे हम यहाँ से। ऐसा दमादे कुछ नी माई पकड़े। और तू भतार काटे तू, बहुत मिठुआ मिठुआ जीजा जीजा कह के बतुआ तू, बहुत नीक लागत है तोहे जीजा। अरे नहीं माई, हम कुछ नहीं बोलत बतुआत रहे, वही जीजा बोलत बतुआत रहे। चल यहाँ से, चल भतार काटी घरे। अरे माई, पैरवा ले ले। रात भतार काटे हम लेके जा पैरा, चला तू घर में बैठा। घरे से बाहर जब तू निकलू ना, तो तोहार टंगरी हम तोड़ देब। आग लागे ऐसे दमादे के। चला तू घरे जा, अबे हम बिटिया के अपने फोन लगाई बताई थे। चली लगाई फोन, देखी का करे ये रोज रोज हियाँ आवत हन। हेलो, हाँ माई, प्रणाम। प्रणाम बहिनी, खुश रहा। काहे माई, काहे इतना गुस्सा में बोलत है? गुस्सा में ना, पहले ई बतावा बहिनी, का करे ते गवैया के हियाँ रोज रोज पठाए रहत है? का कहे माई, हुआँ पठाए रही थे? कहिया अम्मा, कहिया गए रहन वो हुआँ? अरे बिटिया, जब से तू गई हो, तब से चार फेरी वो यहाँ आई चुकेन। ऐसन मौका पे आवत हन, वैसन मौका पे हम घरे रहित नाई। हाँ, अपन उहे जुलिया रहत है घरे, वही से आई के अपन बतुआत हन का जानी का। अहि रे मोरे मैया, करे माई ते पहले काहे नाई बताए? और तीसरे दिन आए रहन, हम जब पहुँची तो चला गए रहे। उहे जुलिया बतावे कि हमसे जीजा आए रहन। तो आज गए रहन लकड़ी आने और यही सिवनवा में से पुअरा लेके जाए के रहा घरे। हम जुलिया से कहे ते पैरवा लेके आओ, बहिनी हम लकड़ी लेके घरे चली आयन। दमाद जी यूं का जानी कैसे पहुँच गयन। अहि रे मोरे मैया, जी अरे तोके अच्छा लागे चाहे बुरा लागे, लेकिन दमाद जी का नेत हमके ठीक नाई लागत बा। के आवे दिहू ना हियाँ, आज के बाद बताई देत है। तो माई ते चिंता काहे करत है? तोरे कहे से पहले हम उनका चमड़ी न निकोल लेहे तो कहे। अरे खुशी में हम पूड़ी, कचौड़ी, फुलौरी, खीर बखीर बनाई के धई दिहे। मेकअप वेकअप कइके खूब बढ़िया बैठ के इंतजार करत है कि अब आवे झुमकवा लेके, अब आवे। और ये चिरकुटाऊ ससुरारी में जाए के इलू इलू करत हैं सड़ुआइनी संगे। आई जे बच्चा आई जा, देखा तोहार कौन दशा हम करी थे। तो ठीक बा बहिनी, हम फोन धरत है, अब संभालते अपन हुई मनसेधू। हाँ माई, धर ते फोनवा ते धर, आज इनके हम खूब निक के बताई थे। आवा हैजा काटू, आवा जल्दी, हम बैठी है तोरे इंतजार में कब्बे से। ए बतावा बहिनी, हमसे कहन हैजा काटू, हम जाते तोरे ताईं बरेली वाला झुमका लियावे। और मारे खुशी के मारी बहिनी हम उछर के माछर होई गयन। ए हाली हाली पूड़ी छान लिया, पकौड़ी छान लिया, मटर पनीर सब्जी बनाई दिया, खीर बनाई दिया, खाना वाना बनाए के बहिनी तोप ढाँप के बढ़िया से गए, नई नई साड़ी पहन के मेकअप सेकअप कई लिया एकदम। गजरा टीका उका लगाए के बैठे। तो कही बहिनी लइके अउते हुइहैं अबे। भेद देखे लेन का उछिन्नी गाड़ू के। ये ससुरारी में जाए के सड़ुआइनी के पटावत हन, इलू इलू करत हन। आवा तोहे भगवती हेंगाई के लइके जाई, आवा। आज यार तब तोहे निक के हम बताई। अरे बप्पा रे बप्पा, काली माई तो पहले में लेके बैठी हन झाड़ू ओड़ू। अब हम काऊ करी? कहो उछिन्नी गाड़ू, तोहे चील कौआ खाए, तोहे सियार नोचे। हमसे कहा कि जाते तोरे ताईं बरेली वाला झुमका लियावे। तू कहाँ गए रहा है, पहले ही बतावा, कहाँ गए रहा निपुरे? कहाँ गए रहे मोटका? बजारे तो गए रहे। झुमकवा ना मिला, सोनरा दुकनिये नहीं खोले रहा। अरे मोटकी, काहे मारत है रे? तू सोनारे किहाँ गए रहा कि गए रहा ससुरारी? सड़ुआइनी से मिले, इलू इलू करे। के तोसे बतायस मोटका? हमार माई, तो कोई उछिन्नी माई पकड़ाई? हकलाई लागे अबहीं की? अब बोलती बंद होई गई? हाँ, हकलात है मोटका। का तू जानत हो हम तोसे डेराई जाबे? अरे ऊपर तू हाथ उठाबू मोटका, अपने मनसेधू के ऊपर हाथ उठाबू? झड़ुइये से मारे है, वहाँ चप्पलवा से लतियाए देबे, यो जाने ली है। रह जा मोटका, तू हमें मारबू? पकड़ के तोहार जुरैला उखाड़े लेब वहाँ। अबे छोड़ दे हमके उछिन्नी गाड़ू, तोके हैजा माई पकड़ ले जाए। तोहार इतनी जुर्रत, तू हमरे ऊपर हाथ उठाबू मोटका? काहे गए रहे रे उछिन्ना गाड़ू, तो कितना बिना गए रहे हमरे नैहरे? मोटका, तू ऐसे ना मानबू, तोहे कचराई देई आज। अरे मोरे माई हो, मार डालिस उछिन्ना गाड़ा। अरे दादा। अरे बप्पा, ओ बप्पा, मार डालिस हमके हैजा काटा। भाग, भाग, भाग यहाँ से मोटकी, भाग। तोके तो हम देखा ही नहीं चाहे फुटही आँखी। भाग जा यहाँ से ते हमरे घर से, भाग। का कहे हैजा काटू? भाग जाई? ना जाब, ना जाब। नहीं जाओ यहाँ से मोटका हमरे आँखी के सामने से। तोके हम बिल्कुल नहीं पसंद करी। तो भाग जाओ यहाँ से। तो भाग जाबे तो हम अपने सड़ुआइन के ले आई। अरे मोरे माई हो, अरे दलिद्राऊ तोहे चील कौआ नोचे, तू उछिन्न होई जा। उछिन्नी गाड़ू, तोके कहतो के नाई शरम लागत बा? के कुल करे जात रहे अपने ससुरारी? अबे हमार बहिन पढ़त लिखत बा, तू ओकरे ऊपर नजर गड़ाए उछिन्नी गाड़ू। बात है मोटको, हमसे ज्यादा बहस मत करा, नहीं दू चार झपाटा और लगाऊ। आवा, आवा, तोहार बड़ी हिम्मत है जो आवा मारा, अब छुई के दिखावा था, हमके मरबा तो हम कचरा बे तोहे, मुरौवत ना करब, बताई देत है। तू हमें का जाने है, उठाए पटक दे छितराए जाबे, हाँ नहीं ते। मोटकऊ नहीं ते, तू हमके उठाए पटकबू, रह जा तोहे बताई थे। लिया मोटकऊ लिया, और लेबू? अरे बप्पा, ई बनवारा तैजरा पूत हमके मार डाले बा। अरे गाँव वाले गोहार लागे हो, अरे बहिनी के बचावा हो, बनवरिया तैजरा पूत हमके मार डालत बा। अरे मोरे मैया हो। चिल्लाबू मोटकऊ, चिल्लाबू, अब्बे ही मुँह हम टेप चिपकाई देब तोहरे। जाया उछिन्नी गाड़ू, अब जाया ससुरारी, अब तोहर खटिया निकाल लेब हम। खटिया तो तोहार हम निकाल लेब मोटकऊ, तू हमके रोकबू ससुरारी जाए से? अरे मोरे मैया हो, मार डालिस हमके भगवती काटा। परी रहा मोटकऊ, अब लात खाए गयो ना, मनई हो जाबू। कुतुर कुतुर ना बोलबू ढेर। हाय भैया, अरे मोरे बप्पा हो, हाय मोरे काकी हो, अरे हमार नानी, अरे हमार मौसी, उछिन्ना गाड़ा हमके मारे बा। अरे मोरे माई हो, हाँ, करिया दहिजरा पूत तोड़ी डालिस हमार, अखियो फोड़ी दिस। अरे मोरे मैया हो, अरे ए ललका बहिनी, ए दखिना हो, अरे बहिनी चली आवत जा हो। अरे मोरे मैया, आहि रे मोरे मैया हो, ए बड़की जीजी का होई गे तोहका? अरे ललका बहिनी, बनवरिया दहिजरा के पूत हमके मारे बा। आहि रे मोरे मैया, आई जा बड़की जीजी, बड़कउओ गजब हन। अरे मोर दखिना ललका बहिनी, चला हरदी पियाज पीस के हमरे छोपी दे सकरउ। हैजा काटा मारे बा बहुत मार। हाँ जीजी, चला हरदिया पियाजिया पीस के अरे बड़की जिज्जी, हम ई कहे थे तोहरे सब में काहे झगड़वा रोज रोज होत है दादा? अरे दखिनहा बहिनी, अब तोसे का बताई, बड़ी लंबी कहानी बा। ए चला जा, पहले हमें हरदिया लगावा। हाँ, चला जिज्जी, चला लगाई दिया जाए। बताउब फिर कबो बाद में। अरे बाप रे, इहू जुनिया मोटकी मुँह फुलाए बैठी बा। चली कौनो खान मनाई ली भैया। अरे मलकिन, रात गई बात गई। आखिर ई बतावा, केकरे पति पत्नी के बीच में झगड़ा नाई होत? दूध के धोवा बाटे हैं, गौवा भरे में जा पूछ आवा, जेकरे घरे में पति पत्नी में झगड़ा न होत होए। झगड़ा होए के मतलब ई थोड़ी ना हो कि मुँह फुलाए के तू ऐसे बैठ जाबू, बोलबे न करबू कुछ। हम ना बोली, तू ना बोला, ऐसे काम थोड़ो चले। हट के चले जा हमरे लगे से, हम ना बोलब तोसे। अरे नाही हमार फुलझड़ी, ऐसे रिसिया ना। अच्छा ठीक बा, एक दाईं हंस द, आज तोहरे ताईं हम एक सरप्राइज लिया जात है। जा हमरे लगे से, हमसे झूठ बोला मत, हाँ, बताई देते। बहुत तू हमसे झूठ पूरा बोला था। अरे नाही हमार जानू, हमार धर्म पत्नी जी, तोहके हम बहुत मानित मोहाइत है, अपने जीव से ज्यादा। तोहरे के ताईं तो हम आपन जान तक दे देब। सही कहा था। सही कहा थे रे मोटकी। ए सुनो मोटको, आज तोहरे के ताईं हम जाते सरप्राइज लियावे। कवन सरप्राइज? अरे वो बताउब ना, वो बताए वाला सरप्राइज नाहीं हो, लेकिन जब तू कहबू तब लियाउब। तो इतना जब चिरौरी करत है तो ले आवा, जब तोहार इतना मन कहत बा तो। ए नहीं तो। चला ठीक बा, अब तू ऑर्डर दे दू, अब तो जरूर लेके आउब तोहरे के ताईं हम सरप्राइज। अच्छा ठीक बा, तैयारी किहे रहू, अब्बे हम आवत है सरप्राइज लेके। ठीक बा, अच्छा जा, जा, हम तैयारी करत चलत हई। वैसे तो बहिनी मनसेधुआ झगड़ा भले का करें, लेकिन जितना झगड़ा करत हैं उतने मोहाबो करत हैं। हाँ, हाँ। भल भई बहिनी कितना भी झगड़ा करें, एक बार संझा के प्रेम से बोल देते हैं तो कुल झगड़ा ही खत्म हो जात है। हाँ, नहीं तो। चली बहिनी गवा हन हमरे ताईं सरप्राइज लियावे, चली पूड़ी उड़ी छान दी, पकौड़ी उकौड़ी बनाई दी, खीर उर, तनिका मेकअप वेकअप कइके रेडी हो जाई। अरे सड़ुआइन, चला जल्दी जल्दी, तोहरे दीदी के हमें सरप्राइज दे के बा। अरे तोहार सरप्राइज देख के दीदी बेहोश न हो जाए। अरे छोड़ा, बेहोश हो जाए मोटकी चाहे मर जाए, हमसे ओसे मतलब नाहीं न। अब तोहसे बियाह कइ लिहा, ये जान ला हमार जिंदगी अब ऐश ऐश में रहे। आवा आवा हाली हाली, चला चला जल्दी। बलम साइकिलिया से आवत हुइहैं, बलम साइकिलिया से आवत हुइहैं। इतनी देर होइ गई, लखत लखत हमरे आँख पिराई लाग। का जानी कब लेके अइहैं हमरे ताईं सरप्राइजिया। टनटड़ान, ला मोटका सरप्राइज। अरे मोरे मैया रे, कहाँ बा सरप्राइजिया? अरे मोटको, देखत नाई हो, तोरे बहिनिया से बियाह कइ लिहन। एसे बड़ा सरप्राइज कौन मिले तोहका?